ई पड़िवो हमार बहुत अनुवादी होइ गए है। एकरे समझ में ना आवत कि पगहवा अगर तोड़ डाउब, त कहाँ से आए पैसवा और कहाँ से हमका रोज खरीद खरीद बन्हिहैं। देखत है, जैसे बान्हे रहे है, सब तोड़ मोड़ के पगहवा धइ दिहिस, चार दिन में तोड़ डाइस। केतना पगहा लाई, जुग आइ गया है। बनवत बनवत ई जून होइ गया, दिन चला गवा, संझा होत गया है, हमका खेते जाए के है, धानव देखे जाई। देखी, काले के देखे खेत ही, आज गए नहीं। अंकिता, ए अंकिता, अंकिती, अरे निकर जाऊ तू गोइया, तू तो गजब यह बीसो आखर बोलाए नहीं सुनतू। का जानी का करत रहा तू, तावत मूनत रहा तू घरा में। सुनात नहीं इनका। का बा, तू चिल्लात रहत हू हमेशा? हमरे अम्मा के खाना ना पचत बिना चिल्लाए। का बाटे? का बाटे कहत है, दाल भे ही। तो? ओमे देखू हाथ जिन डाल दहू। हाथ न डाली तो हम अंदर में न जाई, आज घरे में न जाई। अरे घरम जाई ना कहत है, घरम जी जा, दलिया फूल जाए तो दाल के पूड़ी बनाए डाऊ और कोहड़ा के सब्जी बनाए डाऊ, मसालेदार बढ़िया लुटपुट के, ऐसे पानी जिन डाऊ। सिखाए वहा? का सिखावे क्या है ओका? ओमे कौन सिखावे वाली बात यह है? ओमे सिखावा ना जात? नाही, ओका बनाए डाऊ वैसे, मोबाइल में देख लिही। आजकल तो सब मोबाइल में देख के बन जात है। नाही, सब घोर डालबा मोबाइल में देख देख। घोर जिन डाऊ, अच्छा से लुटपुट के बनाई लू, हम जात है धाने खेत देखे। जा फिर। हाँ, अब काले के गए ही, आज गए नहीं। हमका आवत आवत नहीं। अरे जवन आवे बनाई दू, खाए तो हमहिन का है। हाँ, तो ठीक है। नौटंकी ना करब, बिटिया बनाए रहे, पतोह बनाए रहे तो नौटंकी करी। हम जात है खेत देखे। जा, कानिका। अरे राम रो, बड़ी खुशी की बात, हमरे धनवा में तो लबालब होइ पानी। अब घसिया न होई, न घसिया के दवाइये डावे के होई। मस्त है। मुला इहे एक एक पेड़ अरिया अरिया चरा लागत है। देखत ही कई पेड़ चरा है, तीन चार पेड़ चर लेहे यहाँ। एन्हन त ना चरे यहाँ, एन्हन ना चरे, एन्हन सही यहाँ, वा उहे तनिक चरे यहाँ। ये नहीं गोरुक चरवाहे चरे यहाँ। इनका चली समझाए देई भाई, चरावे जिन। एक दिन क पैदा होइ जइहैं तो उनका लाठी डंडा लई के भेज देइहैं, जा गोरू चरावा। और जब लखाए लाए हो तबै भेजै, एक्कै दिन में लखत ही गोरू चरावे लाए होइ गया पैदा होतै मान। हमारे अरिया अरिया धान चराए ले हैं, चली गोरू चरवाहन का आज हम बताई। के मारा धाने न होए पाए, और तो अबकी भगवान मया केहे रहेन, एको पानी सींचे के ना भवा। मुला ये सब जनी चराए लेइहैं, रहइन न पाए। मनई देखिहैं तो गोरू का आगे खड़ी होइ जइहैं सब जनी, न देखिहैं तो न रहिहैं गोरू का आगे। अरे बहिनी, ध्यान से लखा करा, गोरुआ हमार अरिया अरिया कुल चराए लेहे यहाँ। अरे देखत यह धाने के मेड़न पे बैठी यही। अरे जब देखत हूँ धानन के मेड़े बैठिन जात हूँ, वहुआ देखा हमरे खलवा वाले धनवा में पानी भरा है, मुला पता नहीं कैसे चराए लेहे हा तू सभी। अरे जेके परत होइहे तेके परत होइहे, हम ना चराई। अरे बहुत गोरू चरवाहा आवत ही। तू कहबू उनके चरिस, ओ कहिहे उनके चरिस, ओ कहिहे उनके चरिस, हम तो यही भरे खोज जाब। ऐसे ऐसे सारा धान चर उठे। एक बिसिल्ली खेत बाटे तो तोहार बहुत चरा रहत है। अरे तो का हमका तोहार काम दे का एक बिस्सा है, उहो तो नहीं बच पावत है तोरे सब जनी के मारा। देखा भाई, हमका हरहरा जिन, हम ना चराए यही, बतावत ही, तोरे समझ में ना आवत है। अरे तो के कहे हम चराए ही? चराए के बात केउ ना कहत हम चराए ही। अरे उनके झगरू के गदेले आवत ही चरावे, उनका सब एक नौ रहन देखबू, हम सगियान होके चरावत ही, चराए लेब तो है। अरे तुहूँ 3 महीने के बिटिया है, उहे भेज देबू लेके डंडी, जा तुहूँ चरावा। अरे 3 महीने नहीं, 3 साल के बाबे उ समसोझे चल ले, हग सौच ले, तो का तू खेत देबू जा गोरू चरावा। हाँ, 3 महीना के बिटिया चरावे चली आए की? अरे 3 महीने के ना, 3 साल का कहत है, मुँह से निकरिन गया। बतावत ना ही। तू अब कहत गया झगरू क चरी से, आ झगरू क हियाँ जाबे, त तू तैयार होबू कहे के कि हाँ, चरी से तोहरे? हाँ, कहब काहे ना, हम अबे परसों चरावत रहे, देखे चरी से। अरे, तू बहुत जल्दी मुकर जात हू, जानत या कि नहीं? झगड़ा लगाए देबू, ओकरी बाद फिर पिछड़ जाबू, कहबू, "ए, चुप मार तू बहिनी, तू तो गजब गऊ, ये मुको मुकाई दुहू।" हाँ, त मेड़े के बैठी रहवा करा धाने के, का करे चली जात हू घरे? का खाई बनाई ना, घरे ना चली जाई, बतावत गया। तोहार बिटीवा नहीं चरावत का? उहो तो चरावत है। बिटीवा हमार चरावत, ध्यान से चरावत है। देखा तो हम तार रुन्हवाए है, तवन आरी आरी हमार चराइन रहे है। तार रुन्हवाए बाटू अपने में, तब हमार चराए लेती है, सोचत या तोहार के चराए ना। वो चला देखाई, आरी आरी चर उठा है सब। नाहीं, हमका देखावा जे, हम देखे ना आई ही। चरे होए तोहरे भैंसिया का, दूसरे के चरे होए? हम कैसी जाई का है? हम कैसी जाई का है? हमार तो तीसरे चौथे कबो छूटत ही, रोज थोड़ा छूटत ही। हाँ, तीसरे चौथे छूटत ही तो आए के चरी लेत ही। आए के चरी लेत ही। देखत ह, चराए चराए जौन अटे, ये धाने चराए चराए आपे भैंस बनाई लेत या, आ डेयरी बढ़िया दूध बेचत या, तो हमार कौन फायदा होत है? हाँ, तो तोहार काहे जर जात है? तू चराए के बेचत हम कहते धान चराए के हम थोड़ो बेचब, तोरी खान। हाँ, तो तोहरे जंगरे नहीं है, तीसरे चौथे चरउबे करबू। तीसरे चौथे चरउबे करबू। देखा भाई, ध्यान से लखा करा, हम लड़े ना आए ही, हम सहेजे आए ही बस। हम भाई चराई थी, जे और मनई से कहा, हमहिन से अकेल ओरहन देबू तू? हम लगाए देब झटका मशीन, न सुनबू तो जानती है कि नहीं? हाँ, तो लगाए दे झटका मशीन ना। हाँ, तो एक जनी वही ना परीन रहबू, भैंसियो परी रहब, तुहू सब जनी परी रहबू। तो आऊ पकड़ू। तब तो पकड़िन जाबू। के के चरत, के के नहीं, भैया हम लखी थी। हाँ, खूब लखत हो, वाह, वहीं से देखत है, बढ़िया मोबाइल देखत बैठी रहो, वहीं लगे आज मोबाइल धइल हूँ। मोबाइल लेहन ना रहे, मोबाइल घरे चार्जिंग में लगाए रहे। तब का ऐसे ऐसे करते हो, का हुआ? हियाँ लकीर गिनत रहू का हाथ हुआ कहीं? अरे, उ खजुआत रहन, उहे खजुआवत रहे, तो ओका दूरी से बहुत देखात कि मोबाइल देखत है। और का देखात तो है ये। अच्छा भाई, हमसे चिल्ला जिन, हमार भैंसवा जात कि हम जाते हाँके। हाँ, ऐसे करबे करबो तोहरे हम। चक्कर में भाई दूसर मनई ओरहन लेके आई है। ओरहन लेके आवा तो तुरंत भाग खड़ी होइहैं, भैंस जात गया, छेड़ी जात गया, दुनिया बहाना बताइहैं। ए मनई धान चरा लेत हैं, अपना नीक नीक चाउर चपिहैं।